एक तो ई माटी गोबर के शरीर, तनी के गोबरी बरी लगावे के यार, लीप ऊप ली। का करबे करी, से तनी लीप लिए जनी, यहाँ लोग कोनो काम हम जनाबे ना कर। इहे तहार रोज रोज सुबह उठ भिनसार लिपना सहितना लाग है, और कोनो काम है नहीं। हमका त ई लागत, तोका का लागत? तोका त कुछ नहीं लागत, तोका का हियाँ हुआँ बैठत या देखत नहीं है ई। उठ भिनसार इहे करे लगे नहीं, इनकी तरह चली हमहू हम लीपे से, और कोनो काम तोका है नहीं। जब देखा तब ये तू करवासी रहत। ज्यादा कभी मटिया खिया देब, ठीक है, बड़ी आ जाए। अब भाई चढ़ के एक लात मारा, तामू टूट जाए, जोन बछिया इसले है यहाँ। बढ़िया। दुई लात लगाओ तोरे, ज्यादा बोलबू तो। तो हम ना लद्दे जन का बढ़िया है, हमें नहीं ला लात। बड़ी हम आई, हम तोका मार सकी थी, ठीक है? हाँ, बड़ी तू हम मार सका तू, बढ़िया हमरे हाथ गोड़ा, ठीक है? चला और कोनो काम करे का, ही अकेल ना करा। तू एका कही दे फिर, तब तो करबू ना, कब हम बैठी ना पाऊ। हाँ, हम ना करब, माटी उटी वाला काम हम ना करी। चला, ये करिहे जब देखा तब। कहीं हम जाती बहरे करे, बहरे ना निपोर के चला, घरे चला, करा। कहीं जल्दी से आवा, चला, हम चलत ही। कुछ ना करब। ना करबू तो ऐसे मारब, जल्दी आवा। आज तो होबे करा, इनका बताई थी जोन यहाँ है, बहुत तेज यहाँ है ना, इनका तो करे क्या ना, जब कहा कि हम बैठ पौबे ना करब, कैसे करबे करबे? आज हम कहे लगे थी, यही नेत बतावे, आज इनका हम बताई थी बकायदे। एक तो अभे कह तो देहे उनका, अभे सबसे बड़ा काम पड़ा बाटे, का कहत हन, अभे आटा सान के रोटी बनावे का है। चलत ही हम आटा सान लेबे, रोटी ओटी न बनाउब, बनाउब। अभे आइस नाई इतना देर से हुई, इनका बिन जंगरे वाली यहाँ, इनका जब देखा तब उठ भिनसार माटी पीठा लग, गोबरा ही गीदर लगा रहा था। अच्छा, ई बतावा, ई तू का खुटुर खुटुर लग बैठ गई तनी के? तो का करी, एका ना करी? ई कौनो काम ना ठीक है, एका मनई ना दुपहरिया कई लेथेन। के करे एका फिर? एका हम तू कई लेबे, चला तू का बोलथिन, हम आटा साने, तू रोटी बनावा। आटा हम सानब, तू रोटी बनबू। तू देखी थी, हम उतना हुआ लीप सहित के आई गए, तनी के पीरे फुटुर फुटुर पीटा थी, हाँ, बढ़िया आया। चला ठीक है, जा। तू मार जल्दी जल्दी कई डाऊ ना, अबे देखा थी तनिन के लगाए हम आटी। हाँ, आ तू मार कितना कही डालू? हम देखा थी, बे, मैं पिया को ना झरी है। तो अबे तो हम औते ही। अच्छा, तू जैसे का करत रहू? हमका कुछु ना पता, आटा हम सानब बस, तू रोटी बनौबू। ई तू ही बैठ के लखत रहा, हम जाती साने। चला, तू कैसे साना, आज तोका बताई थी। इनका जब देखा तब आसाने वाला काम हेरा थी ना, चलते आज इनका हमहू बताई थी, जोने आज आटा हम सानब, चाहे जौन। कहाँ जाती है, कहाँ जाती है लगे? ई कहाँ डंडा में जाती आटा साने, ठीक है? ऐसे डंडा मुंह में धर के हुर दे, जान लू। ऐसे खलिया मौत तब ठीक है? कहाँ जाती है लगे बताबू तू? आटा साने जा। आटा हम साने दे हमू। छोड़ा नहीं, मैं खाली दे दो तो। ले, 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 ले। ले। जब देखा तब इनका यही रहा था, दे आटा हम साने बस, ठीक है? जब कहा तो सुन ले करा। जा मऊ का दी सुने ना, इसे डाल दे मुंह में। का वा, का वा, का वा होता है, का वा? अम्मा है इनका कहती आटा हम साने, हमका देत ना है थाली। जब देखा उठ भिनसार का तुही दुई जनी मनई है और मनई नाई है। ए रईस, जो हम कहते हैं आटा साने तो काहे हमका ना देती है? भिनसार केहू के घरे ना सुनाए, तोहरन दुई जनी घरे किचबिच, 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 इंडिया पाकिस्तान के लड़ाई भई है। जब हम कहत हई हम आटा सान देबे, रोटी बना दिए, तो काहे सुनत ना है? हम आटा सानब, तू रोटी बनबू। एक जनी नम हो जाए, एक जनी बनाई लेना। ए, राई, नहीं बनाई है, हम ना बनाओ। ना हो सकत है। अम्मा, हम बड़ी है ना। बड़ी हो तो हम कहत ही बड़ी हो, बेशक ज्यादा काम करे चाहिए। जब हम बड़ी है, हम कम करब, तू ज्यादा कर, हम आटा सानब, दे थाली हमका। छोड़ा, हम ना देब। फिर ना दी, वही ही से मार देब खींच के। तो हम मार देब ऐसे खींच के। हमका दे दे जा, आ तू यू जनी खूब लड़ा, खूब पटकी पटका। ले जा। जा, भाड़ में जा।